की शहजादी, हर दिल पर मैं हूँ छाई। बादल है मेरी जुल्फें, बिजली मेरी अंगड़ाई, बिजली गिराने मैं हूँ आई। कहती है मुझको हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई। अम्मा, का होइ गयो? कुछ तो नहीं, का भइ गयो? जे छछुंदर मोये ताड़त रेवेगी, ने कछु बोलूं, ने कछु करूं, टप सुना आ जागी, वा में टपकी जागी आई के है। तो तुम रोती काहे बे रहे अम्मा? अरे छिपकलिया, रोवत ना रहूं, गावत रहूं। अच्छा, बाबूजी याद करवत रहे अम्मा। ओ छछुंदर सो मनई, ओकू को याद करही? अम्मा, ऐसा ना कही, भला हो बुरा हो कैसा हो, पति तो देवता है। अरे रे रे, देवता? ओही देवता जो सवेरे शाम बर्तन मजवावत है। मोको सब पता है तोरी आदत है। पति देवता है, हिन बताने चली आई बेचारी। जैसे जही को तो ज्ञान है दुनिया भर को। हिन मोरे लड़का की दशा खराब करे चली आई, जहाँ पे बड़ी अम्मा बन के मुँहे ज्ञान देवे। ना गई तरते, चली जा, नहीं तो जोई मुड़े घुमा के देहूँ कि तेरी सारी चंटा ही निकल जाई। जावत हूँ अम्मा। अरे रे रे, काम बिगड़ गया। जब बुढ़िया है ते काम बनवावे का रही और अब जे चिढ़ी गई, बात बनाने की रही या मनाने का रही। अरे अम्मा, तुम काहे को बुरा मान गए हैं? मैं तो ऐसे ही कहूँ, तुम गावा, ठीक है? मैं तो ऐसे ही कहूँ और तुम चिढ़ी गए। जरूर एका कोई काम है, तब ही फुसला रही अम्मा, अम्मा। अम्मा, एक काम खातिर आई रहो। वो तो मोको पता ही रहा, तू तब ही ने कही बतरावे रहा। बताओ बकरो, का काम है? अम्मा, मेवा के लड्डू बनावे का रहे और मोको बनावा ना आवत है, तो तुम बना देवेंगे का? वो तोरो देवता मनई है ना, ओते जाके बनवा लो हो, बना ही लेते। अरे अम्मा, वो हती ना ने, पता नहीं है कहाँ चले गए। अरे जहीं होई, तोरे आसपास तोरो पल्लू पकड़ के ही तो घूमत रहते हैं, और कोई काम हते का? जे सास मोरी एकदम परकाला है, किते को फुसलाई लो, चाहे किते को अम्मा अम्मा करी लो, पर जे थी ना मानी, मुटकी कहीं की। ठीक है अम्मा, जावत हूँ। गए, गए, आज मैं गाना गा के ही मानी हूँ। कहते हैं मुझको अम्मा, भूल गई दहजारन, भूल गई।